ला, मोरी मैया, अबहिने घुआँ फैला जाइत है। अबहिन देखे में एकदम आसमाना चिक्कन रहा। अब आवत बा आन्ही पानी, दादा रे दादा। अब पानी का, बरसिया तो हइये नहीं, खाली धूर ला लाई घर में पाट दिहे। अब चली बटोरी 1 घंटा। का भगवान, तुहूँ अति करे हो, इना हाय बरसती मौसम ठंडा होइ जाए, मरई गर्मी से मरत जात बा, तब रोज आन्ही लई बोकानी का। भाई सब बताओ भैया बहिनी लोग, ऐसे रोज रोज आन्ही आया धूर पटिहे तो केहू भी गुस्सा लागी। अब बरसत वरसत हइये नहीं है, बिया हुआ छोड़े टाइम होइगा धाने के, कान के ये बरसिया भरी है भला। अये बड़की जिज्जी। छुछू, हम कहे रहे बड़की जिज्जी ही मिलिया, तब नाई तो कहा तो खेते में गई। ला, ई दयू बाबा तो कमे अति करे रहे कि दोनों लाह लूटा लोग आए पहुंची। का हुए, का मुहानी बड़की जिज्जी के? अरे बड़की जिज्जी, पच्छू अरियन देखो, पच्छू अरियन। का देखी पच्छू अरियन? आन्ही आवत बा, करिया करिया बाखरी घेरे। अरे बड़की जिज्जी, उहे तो, वही मारा तो हमरे आयन है। सीधे सीधे बताओ भली, जल्दी लेट होत है, नहीं तो औरो मनई है, तोहरे अकेले नाई आवत। अच्छा अच्छा, तोहरे दुनो जनी हमार गोहूँ बटुरावे आयु। जाओ दादा, हम तो खामखा तोहरे दुनो जनी का समझत रहे। अच्छा चलो चलो जल्दी बटुराओ, आन्ही आवे वाला होई। हाँ जिज्जी, ओ बाबा रे तोहरे गोहूँ, हमरे गोहूँ बटुरावे नाई आए। माई लोग नहीं तो, हम तो जानी आई हमार गोहूँ बटुरावत में कस के आनी है। तोहरे से हमारा काज करे आयु, नहीं भाग भाग गई भी। अरे जिज्जी, तू फालतू में गुस्सा होते, पहले तो बतिया तो सुन लियो। तब माई नहीं के, तब इनमें से आई के हमार आकाश का तू गोल गोल घुमावत ही नहीं, सीधा सीधा बात बताई। अब बड़की जिज्जी में छोड़ो, सुनो, हम बताई तो बात। अरे रुको दखिना, काहे इतना तौआ थी? अब जानत है बड़की जिज्जी, इतना तगड़े आन्ही आवत बाटे। अब हम पच्छुआ गया खटकिनिया ही, ओ हाई राई गई कहूँ रिश्तेदारी में अपने। और ई मारे कहे आया है कि चलो हमरे अम्मा बीन लावल जाए। और कोनो कोनो पेड़ो तो अम्मा पे पाके लावल है। चलो जल्दी गोहुआ बादी बटोरी। माने हम अम्मा तोरे चले तो खाली गोहुआ के का हुई? कुल सियार सियार भर के इतना मेहनत से मार मार के धोए हम। अरे बड़की जिज्जी, तू ओकर चिंता ना करो, हमारे तो यही है ना, तो फिर से धोवाई देब। लेकिन सोच लियो, ई मौका बार बार नहीं आवाला। अब चला जल्दी। ऐसा मत चलो, चली थे। बता का हटाओ रही के, लाए रही आम बिनवावे, आम बिनवावे लाए रही। आम तो छोड़ा, तू पतिया घर में गिरा है, हई बरसत वाला बत्ती से, हाँ, गुल गुमा भीज के बह जाई गई। अरे जिज्जी, इतना गुस्सा ना करो, का हम जाई साकत हुई ना जात रही कि इतना कस के बरस जाई। हमें लगा ऐसे आनी आई, अब हम गिरा तो नहीं खाते कि हम गिरा तो रहते पाए में, और नहीं पाए तो हम बहुत खाती हूँ। अरे भली भाई, तोहरे दुनो तू तू मैं मैं छोड़ू। अब चलो, नहीं गिरा तो कौन हुआ, कौन गई खटकी नहीं आवा? अब चल तुम चली के तोड़ लियो। अरे मोरी मैया, माई हमरा अकेलिया सुन लियो। अरे पता बारिश में पूरा डरिया ये भीग गया था। अरे रात ये आने प्यारे करे, गिरबो लगे टेगरिया तू ही हो जाई। अब जाओ जिज्जी, डर लागे तोहरे। अब तोहार बतिया सुनत बढ़िया है कि पेड़े पर से गिरे। अब हम जाई तो तूरे, आहला तू बीन लियो। नहीं तो हम जिंदगी भर सुनैबू, ई बातें खत्ती। जितने हम यहाँ भीजित है, उतने घरा छत हमार गोहवा भीजत बा। आ हमार दहिया सुलगते बा। आ जल्दी तूरे हो तो तूरे, मेरे घरा चलना तो ऊपर तूरे नहीं पटक के मारा भी। का है लालू दा, का है? आए मजा, आए मजा खबे। अरे जिज्जी, ई तो बड़े जबरदस्त सरकत है हो, बड़े जबरदस्त सरकत बा। हमार माई नहीं के मराठी में बतावत रहेंगे सरकी की नहीं। अब उधर जाओ माई नहीं के अपन काज करती, हमारा काज करती, उधर जाओ जल्दी। अब हम चली हम तो बिना तूरे तो आई भाई, चाहे जवन मन जवन होई जाए। हाँ, हाँ, दखिना, हाँ, संभाल के तूरी, संभाल के। अरे दखिना, हमार बात मान, का मेरे कमवा होई गए, उतर जाए तो गिरबे तो हाथ गोड़ दुई होई जाए। अरे बड़की जिज्जी, बस एक ठो और बचा बा। हमें काहे से लागत बा कि पाक बाटे, अइसे तूरी तो खा खा चल जाई। उतर जाओ नानी, नहीं के दूसरे घर में ढेर टहनी नहीं पसारे चाहिए। अरे मोरी मैया, अरे दादा, दखिनैया तो गिर गई, दादा, दादा, डरिया लेके गिरी। अरे बाप रे। अरे जिज्जी, डरिया पतवा छोड़ो, पहले ई देखो ससिया से चलत बाटे कि का बा दादा, जरा ऊपर से गिरी है। कहाँ से, कहाँ से माई नहीं के ऊपर ना भेजो, ऊपर ना भेजो। तो संभाल के दखिना है, संभाल के दखिना है। अब जाओ, जाओ, दखिना है संभालो। ए दखिना, दखिना, अरे उठो जल्दी चलो घरे। अब ढेर तो नया चुटिया दादा, कहाँ कहाँ लाग है, कहाँ रहे हम कि ऊपर ना जा, ऊपर ना जा, लेकिन तोरे दोनों माँ बतिया सुनबू, अपने मन के मनुआ एकदम हो गई। अरे बड़की जिज्जी, हमें लागत है हमार करिहइयाँ टूट गई दादा। करिहइयाँ पे भिड़ा है पटाख दे। अरे दादा रे। चल, चल, घरा चल, हल्दी दूध घोर के दे दी थे, अब ठीक हो जाबे। चल, चल, ज्यादा नहीं लागवा। ई खत्ती कहा ले, बड़ा आदमी के बात माने के चाही, लेकिन तोहरा दूजी तो लाल लोटा भर रहा ले।